सैया काली साड़ी लई दा, कमर मा छिप जाए, सैया काली साड़ी लई दा, कमर मा छिप जाए, कमर मा छिप जाए हो, कमर मा छिप जाए, कमर मा छिप जाए। राजा काली साड़ी लई दा, कमर मा छिप जाए, सैया काली साड़ी लई दा, कमर मा छिप जाए। नैहरे मा पहिनी माई मोरी बरजे, नैहरे मा पहिनी माई मोरी बरजे, साड़ी ससुरे मा पहिनी ससुइया जरी जाए, साड़ी ससुरे मा पहिनी ससुइया जरी जाए। सैया काली, काली, सैया काली साड़ी लई दा, कमर मा छिपा जाए। सैया काली साड़ी लई दा, कमर मा छिपा जाए। नैहरे मा पहिनी भौजी देखी बरजे, नैहरे मा पहिनी, नैहरे मा पहिनी हो, नैहरे मा पहिनी, नैहरे मा पहिनी भौजी देखी बरजे। साड़ी ससुरे मा पहिनी जेठनिया जरी जाए, साड़ी ससुरे मा पहिनी जेठनिया जरी जाए। सैया काली साड़ी लई दा, कमर मा छिप जाए, सैया काली साड़ी लई दा, कमर मा छिप जाए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ई कवन आफत लइके आवत बा भतार काटी। ए बड़की जिज्जी, हयू बोलत ना हऊ। अरे, अरे दादा रे दखिनैया, थम जे, थम जे, थम जे दखिनैया। अरे रे, अरे रे, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अब हम तोहका का बताई, का बताई बड़की जिज्जी, ऐसे लागत बा जैसे हम खुशी से एकदम पागल होइ जाब, पागल होइ जाब बड़की जिज्जी एकदम से। अरे दादा, का होई गे तोका रे, ते पगलाए जात हईस, आखिर बात का भइस? अरे हमार बड़की जिज्जी, अरे माँ बड़की जिज्जी, हम तोहका का बताई, का बताई बड़की जिज्जी, ललकी, ललकी बड़की जिज्जी, अरे जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गरहा गोबर, गोबर फेंके बड़की जिज्जी, अतना आलू, अतना आलू खोद के वहीं आ है कुरियाए के बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, ई ललकी, ललकी खेतवा में, भतार काटी खेतवा में बड़की जिज्जी, ऊ आलू, ऊ आलू, ऊ आलू लाग बा बड़की जिज्जी। यस आलू तो हम अपने जीवन में नाहीं देखे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अलुइया देखते हमार देहिया वहिया एकदम गनगन, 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 गनगन नाचे लाग बड़की जिज्जी। हम एकदम चल नाहीं पावत रहे, खुशी के मारा अंधराई जात रहे बड़की जिज्जी एकदम से। हमरे देखाब बंद होइ गा है। कौनो खान बड़ेलवन खान खुदियार खुदियार के बड़की जिज्जी, आ वहीं कुरिया का है। चलो बड़की जिज्जी, झउआ लेके चलो, भर लिया जाओ बड़की जिज्जी। आओ चलो, हमको बड़की जिज्जी को बुला ली, तब आई दोनों जनी ताकि उठाए लाई बड़की जिज्जी। ओहो, तहियो ना एकदम से सीख लिहे चोकरपन वाला काम, एकदम चट्टिप्पन वाला काम सीख लिहे है इस। मने जब गईबे करी त हमहू बताई लेती, त हमहू चल लेता तंची और ना कई लेते। आई ललकी, ई ललकी खेतवा कहिया आलू ही बैठा रही, एक्को आखर नहीं बताई सी। आ हमरे लोगन के हुआ था त दुआर खंडारत है, अब अपना कौनी खेते बैठाए बाटे। ए हमार बड़की जिज्जी, अब हम तुमका का बताई, यही गोइड़वा बैठाए हैं, जहाँ हमार घुरवा बा बड़की जिज्जी, हम गए रहे फेंके। हमार बड़की जिज्जी, अब हम तुमसे का बताई, इत्ता इत्ता मार उजर की आलू बाटे, ये जाने छैहान बाटे। आ दुई मेड़ खोद गया है बड़की जिज्जी। चलो, चलो हमार बड़की जिज्जी, चलो वहीं देखाओ। अरे सही कहत हइस दखिनाही, हमरा इहे दाल डारे है, अब भात डारे है, एक तरफ चाउर चुरत है, आलू नाई बाटे, आ लइके आउब ना हुए तो एक आध उठाए लाउब, खैचा तो चलबे करे, कुछ दिन भूज भाज के खा, भरता खा, बे दिन हम इहे जाला कचलिया चलिया, इहे मन कहत केहू के यहाँ बनत बड़ा मामा मामा माकत है। अब बजरिया से लावे के हिम्मत नाई करत है कि ले आई, अबहीं तक 20 रुपया किलो आलू बाटे, यही खातिर नाई जाए के मन करत है कि बजरिया में से खरीद लाई। का करी, ये दाल और चाउर छोड़े रहन चुरे खातिर, और जब सही टाइम पे आइन गए तो चल, चल तनी ले आई, आपन ना हुए तो कचालू उचालू बनाए खावा जाई। हाँ, कचलिया निक लागत तत्ता तत्ता जलाए ठंडिया के दिन में, ही दिन में त निक लागत बढ़िया, राती के डार दिए वही चार छह 10 आलू, आपन चटनी पीस लिए, हरियर मिर्चा के खाए, केतना निक लागत है। हमार बड़की जिज्जी, तू बात कहिए करत रहबू कि चलबू, चलबू, ओकर कौनो भरोसा नहीं है बड़की जिज्जी। ओहे मिलो बलम मतवाला, मतवाला, मोरा दिल होई गवा तब से काला, मोरा मिला बलम मतवाला, मतवाला, मोरा दिल होई गवा काला। ओहे मिलो बलम मतवाला, मतवाला, मेरा दिल हो गया है काला। आहि रे मोरे बापा रे बापा, अरे मोरी मैया रे मैया, अरे ई त एक एक आलू एक एक किलो के रे दखिनाही। ई भतार काटी एक्को आखर नाई बताइस कि मोरे खेतवा में आलू बोआ है जिज्जी, ले लहू तुहू का कैसे। हमनी लोगन के कुछ होई जात है खेते बाड़ी त करर खात है करर, इहे जान ले घर दुआर सब चाल डारत है ई भतार काटी। आ जब अपन ही कुछ बोए बाटे त नहीं कहत है कि बड़की जिज्जी लियो लेके जाओ तुहू खाए ले दो चार छह जून। देख रे दखिनैया। ए हमार बड़की जिज्जी का कही, का कही बड़की जिज्जी, कुछ कहव ना। एकर कौनो घुघुट्टाही के अता पता नहीं है, कब आई जाए कब नाई भारा भार के। आ खोदे ही बड़की जिज्जी भरो, आ लइके चल पड़ो, लइके चल पड़ो बड़की जिज्जी, हैं, ज्यादा देर नहीं लगाओ, एकर कौनो भरोसा नहीं है। देख दखिनैया, आँखी से देखाए के, आ तौको अब हाथे से छोरिस ना। हम पहिले बताए देत हईस, एक तो तोर जिभियो बड़ा जुबान के त काली हईस, कुछ भी कह देती होई न जात है। यही खातिर शुभ शुभ बोल, अशुभ न बोल। ठीक कहत हईस तैं, एका तो देख के हमरो देहिया गन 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 नाचत बाटे। ऐसे लागत बा जैसे हमरे अँखिया फाँफी पड़ गए रहे। कुछू नाई देखात बरे, कुछू नाई देखात बाटे एकरे अगवा। इहे जान ले ऐसे लागत बा जैसे अब्बे हम चक्कर काट के गिर जाबे, गिर जाब हम, बेहोश होई जाबे, पगलाई जाबे रे। ई आलू भाई बाटे। हमार बड़की जिज्जी, हम सुबह सुबह बोलत हई, जल्दी जल्दी भरो, जल्दी जल्दी लइके चलो हमार बड़की जिज्जी। आ हो बड़की जिज्जी। अरे दादा हो, ई ललका कहाँ से घुघुट्टाही आई गई दादा? कुछू नाई ललका बहिनी, इहे यही वरिया घूमे आ रहे, इहे देखियो कि तोहरे खेतवा में बड़ा आलू छितरान बाटे, उहे हम सोचत हई कि का जानी खोद के लइके जात हैं, तो यही खातिर यही हमहू दखिनैया बैठ गए बहिनी कि ऐसा ना हुए केहू खोद के लइके जात हुए, ओका पता ना हुए, और यही खातिर बैठ गए कि केहू आवे तो हम देख के तो तुहका बताई दी। ए नाही हो बड़का जिज्जी, अब ई खेतवा हमार नाय रह गवा है। हाँ? केकर होई गवा हो ललका जिज्जी? ए बहिनी, अब का बताई हो, तब की बरिया हमरे हुआ पिछोरा वाला लिंटरवा पड़त रहा है, तो कुछ पैसा के कमी होई गए रहा है, तो बतिया करे तो उन्हीं चटकीला बहिनी कहीं हमका खेते के जरूरत है, और अपन भाई पैसा दियब जरूर हम, लेकिन ये सुधारी पैसा दियब नाही, और ना हुआ तो खेत दे दियो और पैसा ले लियो। तो अपन उहे खेतवा वनहिन के होई गवा, फिर पैसा हमका दी तो उहे लिंटरवा ढायो पिछवा वाला अपने। अच्छा, अच्छा, यानी कि खेतवा अब तोहार नाय रह गवा, अब होई गवा चटकीला के। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही है समझियो। अभी खेतवा चटकीले का है, जब तक नाई उनके भर देते हैं रुपया पैसा, तब तक अब हमार खेतवा कहाँ बाटे। अब गए हैं कलुआ के बप्पा कमाए, लेकिन अबहिन कौनो अतै पतै नहीं है पैसा कौड़ी के कौनो। अबहिन जवन लिहे हैं वहरे भरत हैं। अब देखो जब भेजिए वजिए कहियो 2-4-6 साल में कभो, अब थोड़ पैसा थोड़िन चुकता करे का है जिज्जी। हैं, घर के खर्चा देखा इनका रहत है, जनबे करत हो। हाँ, हाँ, बहिनी, बड़ा कुल मुसीबत है तोहरे ऊपर हो। घर खर्चा देखियो, गेदो गेदहर खर्चा, अब खेतवो नाही रह गए बाटे, आलू सालू बड़ा कमी होई गए हुए। आ सीजनो चलता है खाए पिए का, का करे बहिनी, ना खाए तब्बो नाही रहाइस रहत है, पेटवे न रहे त भेटिया कहाँ से हुए, मने यही पेटवे बेजा काव काव करत, काव करे बहिनी। हमार बड़की जिज्जी, अब हम तुमसे का बताई, का बताई बड़की जिज्जी, ये जान लियो, का कहत ही न, बहुत दिक्कत होई गए है, ये जान लियो। तीन तीन चार चार ठो गेद गेदहरा ऊपर से का कहत ही न, वही माँ जिज्जी हमार खेतो बारी नाई, आ करो कमाही वतना नाई बाटे, परानी के तो बहुत दिक्कत होई जात जिज्जी, लेकिन का करी, कौनो कौनो खान कटत बा हमार जिज्जी, का करी। हे जान लेव गेदहरे सीजन बीत जात बा, आलू मटर देखे के नाई पावत है नया। उहे लिए रहे हैं, त दू दू आलू चलाए चलाए काम चलाई थी, वहीं तेवना पानी बढ़ाए दी थी, अपन खाए लिए थिन गेदहरे, वहीं असनिया मसनिया का करी जिज्जी। ए बहिनी, सब दिन एक बराबर नाई होते, सब दिन हुए ना एक समाना, जानत हो का करबू। अब एक दिन रहा है यही खेते में नीक बेकार जवन कुछ निकलत रहा, खात रहू पियत रहू, आज यही खेते में दूसर केहू बोअत बा, देखत हो 2-2 किलो के आलू के ठहरा बाटे, हैं। ए ललका जिज्जी, एक ठो बात कही, बुरा न माना तो। बहिनी, का कहबू, कहा। तो कहत ही देखो, अब का जनी के खोद के गए बाटे आलू, एका केहू पता थोड़ी ना है। आपन भर लियो, और लेके चला जाए अपनहू समन। हैं, हमहू ले ली, जौन थोड़ा बहुत हुए, थोड़ा बहुत जिज्जी उठा ले, थोड़ा बहुत तुहू कौनो हियाँ देखत ना आए हैं, जानत हो, और लेके चलो, का करे ले, कौनो हियाँ हमनी लोगन थोड़ी खोदे ही, अब कबले के एका रखावा जाई हियाँ, आ लेके चलो, चाहे जे खोदे होए, आ देखिए तो कह दे, यहीं पड़ा रहा, उठा के लेके आओ, तुरंत तोरे घरा धरे। वाह रे दखिनाही, वाह, दिमाग तो तगड़ा लगाइस तैं। सांपो मर जाए, लठियो न टूटे। हाँ हो बहिनी, सही तो कहत हऊ, लेकिन का करी बहिनी, चोरी चकारी करत नाई अच्छा लागत है दूसरे खेते में। बहिनी, चोरी चकारी करे थोड़ी केहू कहत बाटे। आ लइके चलो, मिलिहे तो दे दिए, कौनो हियाँ चोराव थोड़ी नहीं, भगवान तो देखते हैं। आ ना मिलिहे तो कौनो बतिये नहीं है, कौनो हमरे संग थोड़ी ना खोद के लइके जात है। सही कहत हऊ बड़की जिज्जी, आओ चलो लइके चली जाई। बच्चे 2-4-6 दिन नया आलू खाए लेइहें, अबहिन मुँह तर नाई गई बाटे कौनो मिला के। हमार कलुआ तो कहत रहा, "मम्मी कचालू खाए मन कहत है, कचालू खाए मन कहत है," लेकिन का करी जिज्जी, हमरा जियरा छटपटा छटपटा रह गए, गेदहरवन के जियरा छटपटा छटपटा रह जात है। फिर भरो बड़की जिज्जी, देर नहीं करो, लइके चलो, नहीं कौनो भरोसा नहीं है, चटकिलिया कौनो वारी से आए जाए। ए, के आए हो हमरे खेतवा में? भागा हो बड़की जिज्जी, आए गे हमका लागत बा चटकिलिया, चलो जल्दी जल्दी भाग चलो, चिन्ह ना पावे ताकि। के आए हो हमरे खेतवा में? अहि रे मोरे बापा रे बापा, आहि रे मोरी मैया रे मैया, हमार सगरो खेतवा एकदम सत्यानाश कइ दिहे बाटी। कवन आई भतार काटिन तीन मिला रहीन ही, एकदम से मारे हैं खेतवा फूंक डारे हैं, चाल डारे हैं एकदम से। आई जा भतार काटा लोगे, चाहे जवन होबू तू, चाहे जे जनी होबू, तोरे सन का ना यही माटी दियो ना तो बतायो हम। मने बतावा ले, हम एतना यही ठंडी में जोतवाई, निरवाई, हरवाई, सब चीज दिहन निहो, केतना केतना पानी सींचे हम पाइप लगाए लगाए के, केतना केतना रुपया हम दे डारे, फूंक डारे हैं, हमार पूरा खेत चढ़ियाए डारे हैं, सत्यानाश कइ डारे हैं चरकटनी। का मेहरारून हुए, हमका पता है, हमका पता है ई के रहा है, के रहा सब पता है, बताई थी हम, बताई थी हम, रहि जाए। अब यही रतवाही दिनवाही कुल करब देखी थी, मने बतावा ले दादर के दादा, मारे हैं एकदम हमार पूरा खेत सत्यानाश कइ दिए, फूंक दिए हैं हमार खेत। बतावा खूने जरत ही है हमार। जा बताई थी हम, बताई थी, यही हम लुकाए के बैठब देखी थी, देखी थी कब तक ले भतार काटी लोगन ना आए उतन देखी थी। रोज के चोर एक दिन तो पकड़ा जइहैं।